जौन ला रहे देहे, ओकर मांग के जल्दी गिरवावा रेता ओता। और एक हफ्ता के अंदर काम लाग जाए, ना ठीक होए ना, हम बताए देते ही। कहत ही? हाँ। ना होए भैंसी भैंसी का? और दिमाग खराब भा है, आय? भैंसिया बेच देबा? अरे हम कहीं कुछ हेरान उरान है का, जो ऐसे नहीं के रहता? हाँ, एकदम कहीं सुना यार, हमारे यार अंगूठी पहने रहे, आवत रहे पेड़वा माझी यार, पता नहीं कहाँ झटक के चली गई। जा, जा, गिलंटे के रहा। सोने के रही। का सोनवा बात? वाली, जौन कि हम चला भाई, पैसा के जुगाड़ होइ गया, कसो पहुँच जाई जल्दी से बस। No, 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 no. एका का हो गया? अरे वो सही बात है, तेलो आना है। का? एमा तेले ना बाटे तनिको। अब बतावा, गरीबी मा आटा गील भवा। हम कहूँ समय पहुँचे का है पैसा लइके, एमा तेल खतम है। लाओ, गौनम किस मांग ले। अरे, कहते निमरू भैया। का भा हो? तोसी एक ठे काम रहन यार। कौन काम रहन, बतावा? अरे यार भैया, हमका आपे गाड़ी दे देते, हमको बहुत इमरजेंसी है, जाए का है अस्पताल। नाहीं भैया, गाड़ी तो न मिल पाए। अरे यार भैया, इस तरह ना कहा यार, हमार मेहरारू भर्ती है भाई, जान लो जिंदगी और मौत से लड़ती है भाई। तोहार मेहरारू हॉस्पिटल में भर्ती है, हमार घरे गाड़ी भर्ती है, और पंचर होइ गई बाटे, बनते नाहीं ना यार, ओकर टायर ट्यूब नया लाग। अरे यार भैया, टायर ट्यूब के मारा गोली, अगर पंचर होए तो लइ जा, बनवा ले भाई। नाही यार, ओमा ढेर खर्चा, इंजनो में ढेर खर्चा करत हुआ तो लग जा, इंजनो पूरा खतम है ओके। का बताई यार भाई, जौन आटे हम खुदे दूसरे से जौन मांग मांग पैसा कैसो इलाज करावत ही यार। तो फिर उहे तो कहत ही, हमार गाड़ी खराब है, न मिल पाए। अच्छा, होमा तेल होए? तेलवा हमका दे दे भैया, हमरे गाड़ी में तेलवा ही खतम होइ गया है साहब। तेल तो है, लेकिन अब तेल निकरबे न करे ओमा से ना यार। अरे भैया, काहे निचवा खोल दे यार, निकर गया था जहाँ तेलवा बंद करे वाला, चालू करे वाला रहा। पहिले गाड़ी में रहा ना, अब के गाड़ी जौन नया आवत है, ओमा कहाँ है ई सिस्टम? अरे यार, का बताई यार, बहुत बुरे फंस गए यार। गए जौन अटे मेलू काका लग जात रहे, जौन बिक्की आपे सब्जी बेचे यार, हम कहे चली तोसी ले ले। तो जा देख ले व्यवस्था और कतो कहले भाई, अब का करबे, हमार खराब है तो। अरे यार, का बताई हम, सही कहा गया ना, पूजक दिन बोकड़ी हेराबे करत है साला। आज हमका इतना इमरजेंसी है यार, हमार गाड़ी जौन हमार साथे ना देती है। का करबे भाई? चलो ठीक है भैया, देख लेते हैं दूसरी को। हाँ, देख ले। ससुर के नाती इनका गाड़ी दी हम, जौन अबे नई नई गाड़ी लेके आई, पता लग कतो लग गए ठोक ठाक देहन। इनका चली गाड़ी दी, टंकी फुल ना, तेल सेल चुक जाए, डलाइए कि ना, पता ना है। कहो जगत, ए जगत। जय राम मिस्त्री। जय राम। को तू का चाहत है यार, ई बताओ हमका। का चाहत है? मतलब कमवा ना लगोगे ना? आजकल, आजकल करे है यार, ये चार दिन होइ गया। अरे लाग गया यार मिस्त्री, तो रिसिया गया था यार। का रिसिया जाता है यार, हमरो हर्जा करावता, कतहूँ और काम लगा ले होत, कम से कम खर्चा बर्चा चलत रहता, इन फंसाए यार, वादे वादा करता, ना काम करावता, ना कुछ यार। अरे यार मिस्त्री, कमवा लगवा ली, लेकिन थोड़ के परेशानी होई। कौन परेशानी होई गई? जौन हमरे भैकरा हैं, उनका मेहरारू तबीयत खराब होइ गया है। अच्छा। उन्हें एक पैसो दे दिन रहे, तो एक ना लात है। तो मतलब हमरो हर्जा करू यही चक्कर में आए? तो हमका कमवा कतहूँ लगावे दे यार, हमका रोकतो हुआ कि कामो जिन लगावा। नहीं मिस्त्री, अब तू लगवा ले, लगा ले जा हमका काम। काहे सब लाग गए टाइम हमका, 15-20 दिन लाग गए। चला ठीक है, ये झंझट फंसाए रहा था हमका। बताओ, चार दिन के नुकसान तो कराए दे यार, ओका वहीं कह दी, दे न पउबे। अरे यार मिस्त्री, इतना दिन ऐठा, घर हमारे बादों में बन जे, पहले हमरे भैकरा के मेहररुआ ठीक होइ जाए। जानता आदमी बीमार है, अगर आदमी चला जाए तो ना आ पाए। घर हमारे एक साल बादो बने तबो चल जी। तू तो अपन देखा था, हमार के देखे, हमार तो हमहिन देखब ना। अरे हम अपन ना देखत ही, तो कहत हियाँ ना दूसरे काम लगा लेबे। तू तो मिस्त्री हइये है, जो करनी बस ले अपन झोला चल पड़े। अरे कमवा करते दिहाड़ी दी। हाँ ठीक है, हम 2-3 दिन से देखत है तो हम। ठीक है, हम चलते हैं। चलो ठीक है, बताओ जब। ठीक है। बजट होइ गया रे, तो गिरवा ले तो बुलाओ तो। ठीक है, बताया। हाँ ठीक है, जा। तब तक दूसरी जगह काम लगावत है। ए, हियाँ बताओ। ई बताओ, रतवा सीमेंटवा कब गिरे? रतवा सीमेंटवा गिर जाए जल्दी। कब जल्दी गिर जाए? अरे अब कहे बाटे, अब देखा कब भेजत है। कहे बाटे, रुपया जौन लइ गया, का कर डाया तू? अरे तो लावे के जानता ओकरे रहे। तू रेतवा लावे बिना ओकरे यार, दे दे अपने भाईकरा का। हाँ? ई बतावा, जगह जगह तोहार मूड़ काटता, तोहरे समझ में ना आवता का? अरे जा, जा, भाई है। भाई ना, हमार सबसे बड़ा दुश्मन है, इहो जान ले। दुनिया में ओसे बड़ा दुश्मन हमार होए ना, तू ओका पैसा काहे बिना देहा? अरे बीमार यहाँ जानत जा, ठिकाए दिए, फिर दे दिए ना। बीमार यहाँ बीमार रहती, नैहर से ला लेती, अंते से ला लेती पैसा। हमरे पैसा से उनका इलाज करावे के बा। अरे अब का बताई, कतो नहीं पावत रहेन, और हमरे लगे अउबो ना भएन। तू तो प्रधान हमका बताएन कि तोहार भाई से परेशान है। तू कहत बा हम कौन मुँह लेके जा भैया के लगे? अच्छा, प्रधान बताए देन, भैया दयालु रहन, लइ गेन देन। भैया तो रुपया बाढ़े नहीं है, पेड़ लागा हिलाइ ल्या। हमारे ही चुअतिया ना चिता परता, बारिश आवे से पहले घर बनब जरूरी बा। अरे बरसतिया के पहले बन जाए, अब एक महीने बाद बारिश होई। अरे एक महीने बाद, एस जल्दी 2 दिन में घरो कहाँ ना बन जाए। इतना तोहरा रुपया ना धरी, अब तू लाग जल्दी रेता सीमेंट गिट्टी गिराए के ओका बनवा लेबे। अरे इटवा गिरे है और रेतवा उहे बाकी रहन बस, सीमेंटो तो आइन जे उधारे। हाँ, उधार आई जे, ओका कहाँ से दूसर केहू पैसवा दे ना, जानता तोरे भाईकरा भाई दे देंगे तो आप पैसवा जोन लइ ले यहाँ। अरे जा, इतना छोट भाई है, हम कहा मुसीबत में यहाँ, हम न कामे आउब तो के कामे आए? तोहरो मुसीबत में कबो साथ देहे यहाँ, बतावा? हिस्सा पूरा तो आधा से ज्यादा लइ ले बाटे, नोय ना समझन कि हम छोटवा रही, हिस्सा कमाई लेई, ना बराबर लेई। अरे अब उनका गलती का एहसास भा है। गलती का एहसास कुछ ना भवा, ठीक है कि ना? उहा होशियार, तू सीधा साधा, तोका हमेशा उल्लू बनावत रहत है, उल्लू बना बनाए सारा पैसा खींचत रहे, जब तक कमात रहबे तब लिहिस। अरे लौटाए दिहे, परेशान जिन, व्यवस्था करब, चाहे जहाँ से करब। भियान परो में रेता, उ गिट्टी उट्टी गिर जाए के चाही रेता, उतना ठीक होए ना, बता देता ही। बताओ, अपने नैहरे से पैसा ले, एगो दे दे भाई के अपने तू। हमार नैहरे कहत, क्या कहत ही? हाँ। और मांग ली का भैया तोरे? हाँ, कहे से मेरे भैया पेड़ लगाया, हिला के दे देंगे, तोका जल्दी फरा है ना? अरे पेड़ ना लगाया, उधार लेता ही। नाहीं तो अब ना लाउब नैहरे से हमरे, ठीक है कि नाहीं? जोन ला रहे दे, ओकर मांग के जल्दी गिरवावा रेता होता। और एक हफ्ता के अंदर काम लाग जाए, ना ठीक होए ना, हम बताए देते ही। कहत ही? हाँ। ना होए भैंसी भैंसी का? और दिमाग खराब भा है, आय? भैंसिया बेच देबा। वो एक के भैंसिया बतावा, दूध वूध हो तो एक तनिक बेच के खर्चा चला, तू भैंसिया बेच डावा। अरे पैसो हो जे फिर ले लेब ना। अरे तोहका ले एक रोज कुछ ना होए, बस बेचे के चाही तोहका। दूसरे कर्जा दे रहा, घरे के धन बेचे रहा बस। नहीं, मान लो 50,000 का तो होबे करे। भैंसी से पहले हम तोहका बेच डाउब, इहो जान ले। भैंसी के ऊपर अगर नजर गड़ाया तो। यही बिना ता उनका ना जमाते। तू ऐसे लड़त, वो ऐसे लड़त ही। हाँ, हमरे गलती बा अबे, उनका गलती तोहका थोड़ी दिखाए दोनों जने का। अरे गलती बा उनहु के, उनका वो बोलिया उनहु खराब या, तोहरो खराब या। यही मतलब बिना हमार बोलिया खराब या, हैं? नहीं, हमार बोलिया खराब या, हमहू खराब है। हम बेवकूफ है, जौन जगह जगह से कर्जा ला ला तो खर्चा चलावत है तोरे घरे का। अरे तो हम कहे, उहे कहते दू जने लड़ाई न करा, एक में रहा, तो का जरूरत है, जौन डबल खर्चा होता है, एक के खर्चा होए। हम कहते उनके मायू की बतिया समझा सकत रहा है, बतावा काहे ना समझाया? हम बड़का हुए क्या उनका समझावे? नहीं तो हमहिन का समझा सकत है, समझावा जिन अपना ठीक होए ना, हम बताए देते हैं। अरे परेशान बा एक मोइया, हम कहत है खाना पानी जोने अब ओके मान ला दिक्कत यह का 2 महीने दवाई चलबे करे। खाना पानी उनका चार चूल्हा का आग दे दे, खाए लेंगे, सुलूक जाइए, समझे कि नहीं? खाना पानी बनाए दे हम। हम परेशानी में रही तो भाग ले छोड़ के अलग हो जाए, हम खाना पानी देब उनका। चला ठीक है, लाओ हम जाते कोयरवा डाल दे। नहीं, हम कोयरवा डाल देते ही। जाओ उनसे कहा ओका जल्दी जुगाड़ कर दे, चाहे जहाँ से दे, कतो सुधार उधार लाग दे। चला ठीक है। घरे धन पयारी मिलवत रही है। क्या बात करता है यार? नहीं। हाँ। चलो ठीक है, ठीक है। No, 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 no. बतावा ले। अबहीं साला नहीं के नरेगा का आदमी न मिली है एक्कौ। अहियाँ अधिकारी जांच करइ आवत है। का करी हम? एक काम करी, दिहाड़ी पे आदमी हेर लइ जाई तो सही रहे। फटाफट साफ करा दी। बताओ ले, साला सबसे ज्यादा कबाड़ इही भ बाटे। हैं? नरेगा वाले जितने कह रहे का साफ कर दिया भैया अच्छे से, लेकिन जो नाटक कौनो जान ला सुने ना है। अब एका साफ कराव जरूरी बा। हाँ, देखी तो। जयराम प्रधान। जय राम भैया, जय राम। का करता प्रधान जी हियाँ? अरे यार, अच्छा मौका बा। अरे हम कहे कुछ हेरान ओरान है का, जो ऐसे नेहुर के हेरता? हाँ, एकदम कही सुना यार, हमारे अंगूठी पहने रहे, आवत रहे पेड़वा माझी यार, पता नहीं कहाँ झटक के चली गई। जा, आधा गिलंटे के रहा हो। सोने के रही। सोनवा वाली, जौन कि हम पहरे प्रधान? जी यार, तो फिर है मजे के यार। लेकिन प्रधान जी, हमें बहुत कूड़ा कबाड़ पेड़ है, हमें कहाँ मिले तोका वो इतनी बड़ी अंगूठी? एक काम न करा, स्वाप कर डावा तुहीं से। लेकिन प्रधान जी, अगर मिल जाए, हाँ, तो साफ के घेर देब। हाँ। लेकिन आधा में फिर लेबो। हाँ भाई। हाँ, ठीक है, ले ले। ना तो हमका पैसा जिन द्या, हमारा एक काम कर द्या बस। का? हमका रेता सिरमिट उधार देवा जाए। अरे, तोका एक ट्राली रेता, 10 बोरी सीमेंट देवा देब यार। ठीक है, ठीक है, तब तो प्रधान जी, जुट जा, जुट जा, लौटे, चल, फिर। अरे यार, फरुआ यार, हे भाई, फरुआ ले ले, वो बगलिया धरा है, वाह। लाओ, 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 जल्दी हो जाए फरुआ से। No, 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 no. अब ध्यान से रे, ना तो हम कबाड़े में साथे फेंक दी। हाँ, हाँ। हाँ। वाह भैया, हाँ, ऐसे, ऐसे। एकदम साफ करे तब मिले नीचे होए तो। तनी और घींचे रहा। वह मुँह जी, हाँ यार। कौन में प्रधान जी? या पेड़वा कह दिया हूँ। हमका लगता हुआँ अर्जी होत गए होए। हाँ, हेमू झटक के आया, हेमू। क्यों रे? हेमू गए। अब हम पाओ तो देब ना, आधा बता देता ही नहीं मरू। क्या दिखाती नहीं ने। अरे यार। प्रधान जी, हम तो कहत ही, खरौचा मंगावा, एका सब बहार के ना, बढ़िया से भर ली, ले चल गोसाई ली। नहीं, गोसावा जिन, पियरा ना वा यार, जानता है। जा, जा, सोनन का अंगूठिन तो रही से, हेराई गए, हेराई गए, हैं? छोड़ा, काम साम हटावा। फरुआ डाई डहा ना हुआ, हैं? अरे यार प्रधान जी, सोने का अंगूठिया, तू तो ऐसे कहता जाना पितरी क्या? अरे। जाए दे ना, अपनो सब हेर ले हो। अरे सोने के यार, जानता है, चली गए, चली गए, नसीब में ना रही, ना रही जाए। तो प्रधान जी मिले ना, तो हमारे सीमेंटो रे तो करवा देता व्यवस्था, काहे जानता है? हाँ। जौन पैसो रहन भैकरक दे दिन। अब हमरे मलकिन, हमरे जान ला, मूड़े पे चढ़ गई हैं। अरे तो यार, मूड़े पे दिखात तो है ना। अरे ऐसा ना यार, दाना पानी लेके एकदम सर पे चढ़ गया, कहती हैं बिहान के बिहान सिलमिट लावा चाहे जहाँ से लेके आवा। तो काम करो यार, तीन बोरी ले ले, ठीक है बस। अरे तो वह? अरे तीन टाली, मतलब तीन टीना रेता ले ले। अरे प्रधान जी, तीन टाइम ना होए। कॉलोनी वोलोनी जौन आए हो कि ना, वह सरकार देते हमरे कहते तुम्हारे घर बन जाए। ना, सड़क ना पाए भैया, जानता है भाई, बहुत मामला टाइट चलता है, अधिकारी बहुत जांच करता है। अरे तो हमरे नाम जानता हो, फाइनल कह दिया, कौन हमका कॉलोनी मिली है? अरे तोहरे नाम कैसे कह देब यार, जब तोहार नाम रहे तब लिस्ट हम करब ना। तुम यार प्रधान जी, तुहिन बताया, हम अपने भाई के दिन पैसा, अब जान ला हम खुदे अरे परेशान। बहुत नेक काम करा यार, अपने भाई के पैसा दे दिया यार। गरीब समय में जो जान ला, जेके सुन ले, उहे जान ला सबसे बड़ा भगवान है धरती पे है। वो तो हम जानते हैं, हम तो भाई को हमेशा माने, जानते हैं। लेकिन वो थोड़ा जानता है, बारिश आई, ये मड़ई चुअत गया है। यार, पल्ली लाग जाए, ला यार, सब 200 ले ले, हमसे जानता है कि ना है। अब आपकी व्यवस्था ना हो पाए। ये तो प्रधान जी, 10,000 रुपये उधार दे दे, टीना डलवा दी पूरे पे, फिर अगली साल देखा जाए। हम दे देब, हमका जानता ना, हम बेईमान ना अरे है। यार, हम जानते हैं, तू दे देबे, सब कह देबे यार। असल में यार, हमरे पास में पैसवा है ना भैया, समझा? चल सही है। चलो ठीक है, ये फिर प्रधान जी के मिल गए तो मैं तू ले लियो यार। पैसा है ना, हमको लगता तो कब फिर से छान छावे पड़ी। ए भाई, करा हियाँ आवा। का बाटे हो? मतलब कहो, पैसा दे दिन काम निकल के दोबारा बोलबो ना, अबे हालत चल ना है, बताओ तो, हैं? अरे का बताई, जो ना अबे समय ना पावत रहे, अबे चले आवत है अस्पताल से। हाँ, का हाल यह है? अरे ठीक है, सब जौन आटे आराम है भाई, डॉक्टर कहे हैं एक आध हफ्ता बाद डिस्चार्ज कर दिए। चलो ठीक है, और पैसे का काम ना है? नहीं, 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 सब हो गया काम। शुक्र मनाओ भाई, तू पैसा दे दे, नहीं तो हम तो सोचे कि जौन आटे मेहररुओ साथ धोए बैठे। नहीं यार, भाई भाई काम नहीं आए तो के काम में आए? नहीं, बात अरे, जरूरत पड़े तो बताया। नहीं, अब जरूरत ना पड़े, जहाँ तक है, जहाँ लागे के रहन खर्चा पानी हुआ तो हो ही गया है। चला ठीक है फिर। हाँ, ठीक है।